कहाँ हयू हो दखिनहा, कहाँ हयू? कौनो बात होइगा बड़कनू, का भा? काहे इतना जोर जोर से बुलावत बाटे हो? अरे जोर जोर से ना बोलाई तो का करी? ये बताओ, मोटका आई है यार? बड़की जिज्जी से तो कल्हिये से नाहीं भेंट भा। सझवे से कुल गायब ही, देखात नाई ही, पता नाई कान कहाँ चली गई। ललकी खिया गएन तो ललकियो गायब है। हम कहेन चली देखी दखिनहा का करत ही, हई कि वनहू गायब होइ गई। अरे नाही बड़कनू, हम कहाँ गायब होइ जाब? का तुमसे कुछ बताए बताए रही? नाही बड़कनू, हमसे बातचीत कुछ नाही भा है। ललको जिज्जी गायब ही? ललका और मोटका दोनों गायब ही, पता ही नहीं चलत है कहाँ चली गई कुल। आई रे मोरी मैया, कहाँ चली गई दोनों जनी? हेरो बड़कनू, कुछ पता नहीं चलत है? कहाँ पता करी, हम तो सझवे से हेरत हेरत कचाई गएन, केहू घर छोड़े नहीं, तोहरे भर बाकी रहा, हम कहेन चली तोहरे हियाँ देख ली दखिनहा। बड़कनू, एक दिन बतुआत रही तो पता नहीं कान का जहाज जहाज करत रही। कहूँ जहाजी वहाजी से तो नहीं चली गई? होइ सकत है, कौनो पता नहीं है। आओ तनिका सिवनों में चली तो देखी तो। हाँ हाँ, चलो बड़कनू। अरे वाह, देखो मोटकी उड़ी जात है दादा। अरे एक्कौ आखर नाई बताइस कि जहाजी बैठे जाइत है। आखिर ललकी मोटकी जात कहाँ है? मोटका जिज्जी एक्को आखर नाई बताई कि कहाँ जाइत है। का बड़कनू, तुम्हें बताए रही कहाँ जाए का? हमें कुछु नाई बताए रही, ये तो हम जुनिया देखेन कि जहाजी प उड़ी जात ही। हे बड़के बप्पा, कितना अच्छा लागत है जहाजिया बैठी है बड़की अम्मा। हे बड़के बप्पा, हमहू बैठुआई दियो। जा ससुर, हमार वहाँ तक पहुँचान नाई है, झलुआ थोरो हुए के बैठाई दी। ई जहाज हुए, देखे के पाई जाओ, यह बड़ी बात है। अब का होई बड़कनू, बड़की जिज्जी तो जात हईं। का होई का दादा, अब तो नरक है। घर के देखी कि बहरे के देखी, खाना पीना बनाई तब खाई। टेंशन ना लेव बड़के बप्पा, डाढ़ा वाढ़ा हम काट देब। जा ससुर, कुल कह पाइब, हम तो डढ़वा नाई काट पाइब। अरे निचवा देखो बड़की जिज्जी, बड़कनू दखिनहा निचवा से ताकत हिन। हाँ रे ललकी, देखो कैसे खड़ा है निचवा। बनवारी और दखिनहा देखो कितना झिन झिन देखात है। आज बनवारी के जिउ लागत नाई होई। सही कहत है जिज्जी, हमरे सब घरा बतावा नाई कि कहाँ जाइत है। उहे तो ललका, इनके सब सोचत होइहैं कि जहाजी से उड़ी कहाँ जात हैं। सही कहत ही बड़की जिज्जी, एकर चिंता तो बड़कनू दखिनहा के तो होबे करी। हे बड़के बप्पा, कलिया बड़की अम्मा और ललका फुसुर फुसुर बतुआत रही। तै कब सुने रहे रे झिनकुआ, ई फुसुर फुसुर के बात तै कब सुने रहे? कलिया सझवा के बड़के बप्पा। ए बड़कनू, जाने के तो हमहू जानत रहन, लेकिन एका तो नाई जानत रहन कि इनके सब जहाजी से उड़ जइहैं। यह तो बात है, मोटकी और ललकी के राज के जान नाई पाई। ये नहने कब के चकमा दई के निकल जाए, कुछ पता नाई है। कितना ऊपर उड़त है बड़के बप्पा जहाजिया, कितना अच्छा लागत है। यह जरा का तो देखा करी। कहूँ बनवारी का पता चल गया तो बड़ा आफत हो जाई कि गोवा गए हैं। सही कहत ही बड़की जिज्जी, आफत तो होई है। अगर जान पायन कि मोटका कहाँ गई हैं तो इनके खैर नाई है। अउते इनके हाथ गोड़ हम सलामत नाई छोड़ब। कि तो फिर ये नहीं रहिहैं, कि तो फिर हम ही रहब। अरे बड़कनू, गुस्साओ ना, जात होइहैं कहूँ बड़की जिज्जी काम बूत से। अरे कवन अइसन काम बूत रहा कि जौन हमरे सबका नाई बताइस, छिपाई के निकरी गए? तुम्हें का बताइए बड़कनू, हम संघरिया रहत रहन, बड़की जिज्जी हम्मे नाई बताई। ललको भेटानी, लेकिन एका नाई समझी कि थोड़ी हम कुछ बताई दी। अरे उ केहू कुछ नाई बताई, बतावे वाले में से उन्हने होबे नाई करे। ललका, पहिले उतर के नहावा धोवा जाई, तब खाए पी के तब मार्केट निकरा जाई कि एक्को सामान छूटे ना, कुल खरीदा जाई। हाँ बड़की जिज्जी, सही कहत हिउ। ई बताओ ललका, दखिनहिया कुछ बताए तो नाई रही हो हमरे कहाँ जाइत है? अरे हमार बड़की जिज्जी, हम का करे केहू से बताइब? हाँ हो ललका, केहू से कोनो कोनो बात पचत नाई, लेकिन तू ई मेर नाई है। बड़की जिज्जी, आज तक अपने सबके बात हम केहू से बताए नाई। दखिनहा बनवारी तो छटपटात होइहैं कि कहाँ चली गई दोनों। बहुत भूज दिए रहीन हमरे सबका, अब एक महीना आवा नाई जाई, यहीं रहा जाई, अब के घाय जा दहिजरू पोत। यहर से तो जहाजी से चला जात है ललका, ओहरिया के का होई? सोचू कैसे आवा जाई? हम का सोची बड़की जिज्जी, तू है तो हमें सोचे कौन काम बा? जैसे अइबू वैसे हमहू आइब। बड़कनू, हमें बताए होती बड़की जिज्जी तो हमहू चली जाइत। अरे चली काहे ना जातिउ, आखिर वही गोलियक तो हुओ। का बड़कनू, हमरे ऊपर काहे गुस्साई गयो? का गुस्साए के बात है? एक तो ओनहने चली गई, एक तो तू कहत हू हम्मे नाई बताई, नहीं हमहू चली गए होइत। जाओ बड़कनू, तुहसे तो हंसी करे लायक नाई है। अरे, हंसी करे के टाइम हुए? ओनहने चली गई, मूड तो वैसे खराब है, तू हंसी करत हियो। ये बड़कनू, उनके सबका जहाँ जाए के रहा, उनके सब गई। चलो, हमरो सब घरे चला जाए। सही कहत हियो दखिनहा, यहाँ रुक के हमरे सब काव करा जाई। अब घरे चले ठीके बाय, उनके सब कान कहिया आई हैं। चलो, चलो, बड़के बप्पा, घरे ही चला जाए, बड़ा घाम लागत है। हाँ करेठऊ, तुहें तो छाहे जरूरत है, ये है। चलो हो दखिनहा, चला जाए घरे। चलो, चलो।